नमस्ते, प्रणाम। हम मंजू वर्मा, जिला अम्बेडकर नगर टांडा। स्वागत बा मंजू लोकगीत 123 के चैनल पे। तो भैया, आप लोगन का बताए देई कि जाड़ा चलत बा ना, ठंडी पड़त बा, तो ई स्पेशल ठंडी ताई गनवे बना बा। देखा, एक मेहरारू के बुढ़िया एतना सांसत करत बा बेचारी, अकेले सब घर का परिवार बैठा रहथिन। अरे बहिनी, ठरत बा। हम तो कही गरम बा। सेकवैया रही भैया। बहुत ठंडी हमरे लागत बा, ये का खुदा करी? एकदम ठरत बा सारा, या। तो देखा, बेचारी से कुल काम करावत हिन, घर के पूरा परिवार बैठा रहत हिन, यहाँ तक के खेतवा में काम करावत हिन। और उहो गलती वनही के बा, मर्दे के भेजे हैं विदेश, कड़ी कड़ी नोट लइके आया जा सैया जी, तब थोड़ो लइके कुल थोड़ो लागी, ठंडिया में निकरही के परी। तो देखा, हाथ गोड़ एकदम ठंडी के मारा बटुर बा हमरे हे, देखा। ये न हो बटुर गए हैं एकदम। हमहू बटुर गई, बहुत ठंडी हमरे लागत बा, का करी? तो आप लोगन जरूर यह गाना सुनिहैं, बहुत मजाकिया गाना बा और दर्द भी थोड़ा थोड़ा बा, लेकिन मजाकिया ज्यादा बा। तो आप लोग लास्ट तक सुनिहैं, बिल्कुल नया गाना बा। और ये गाना सिंगर माही भारती लिखे हैं, उनके चैनल पे पड़ा बा, तो उनके आवाज में सुनिहैं। बाकी हम दोनों जोड़ी में ते आप लोगन सुनबे करिहैं। सभी दर्शक का नमस्ते, प्रणाम। हम नीलम धुरिया टांडा, जिला अम्बेडकर नगर से। तो आवे सुने ठंडी के सोहर गीत। और ज्यादा से ज्यादा यह गाना का शेयर करे, जोने ठंडी भरी देश विदेश परदेश में जे लिखे बा उनके मर्दे तक ई गाना हमार पहुँच जाए। तो आवे सुने। चाहे सासू मारा गरियावा, यो घर से निकारा, यो घर से निकारा, ओ हे सासू चाहे केहू तनवा सुनावे, भजन ना बनइबइ हो। हे सासू चाहे केहू तनवा सुनावे, भोजन ना बनइबइ हो। चाहे ससुर तू ही बनावा, तो चाहे ससुरानी, तो चाहे ससुरानिया हो। हे सखिया हम नाही मजबे बरतनवा, तो हथवा सिकुड़ी जइहैं हो। हे सखिया हम नाही मजबे बरतनवा, तो हथवा ठिठुरी जइहैं हो। इतना ठंडी भैया आज पड़ा कि हथवा तो एकदम सुन्न होइ गए, कहे में नाहीं रहा। तो जाड़क दिन में तो बड़ी मेहनत है खवैया। हम तो ये सोचित के लायकदार रहे, रजाई में बैठी रही, लायक दे दे, लेकिन भैया उतना बने के उतरिए ना है कि मिली। तो आगे देखा का होत बा। सासू जी सोवेली ओसरवा, ससुरा जी दालनिया, ससुरा जी दालनिया में। अरे ए बहिनी, बुढ़वा कोही दुआरवा सोवइया हुई ठंडिया में। अरे वह टेंगरी चुदोरे चला जइहैं जो। का करी बहिनी, सतावत है इतना, तो का करब? वह का त चिदोरे चला जइहैं वह। सासू जी सोवेली ओसरवा, ससुरा जी दलनिया, ससुरा जी दलनिया में हो। ये बहिनी ननदी मोरी सोवेली पलंगिया, जगाए नाही जगाई हो। ए बहिनी ननदी मोरी सोवे लाली पलंगिया, जगाए नाही जगाई हो। ए बहिनी हमारी हिम्मती भौजाई हैं, ये खुदा कइ लेइहैं, तो का करे हम निकरी बिस्तर हम ऐसे भैया, हमरा बहुत जाड़ लागत है। कौनो जरूरत ना, अब सोई रहा ओढ़ बेढ़ के। अब मर्दे के पठे हऊ जब विदेश पैसा कमाए ताई, मशीन छापे वाली लावे ताई, तो करबू ना। तो उतना हिम्मती है तब भेजे है। हाँ, तो करा अकेले। जाड़ा में बरसे फुहारा, यो पलवा बहुत पड़े, पलवा बहुत पड़े। ए बहिनी सब सोवे गरम रजइया, हमही मुट्ठी माजिया हो। ए बहिनी सब सोवे गरम रजइया, हमही उठी माजिया हो। ए सासुर अपनी बिटियावा मोहानी, तो कमवा ना करावई हो। हे बहिनी सासु सासू अपनी बिटियावा मोहानी तो कमवा ना करावई हो। अरे बहिनी, ए भौजी, हमार माई जुग जुग जिए, हमार माई सिरजत अपनी बिटियन का काम ना करे देत, कहे पतोहिया करे दमदार लइके आई एक नाते। बिटियन ताई ज्यादा माई परेशान रहथिन, पतोहिया कौन दुख दर्द होई? पतोहिया के कौन? पतोहिया दूसरे घर का है। दूसरे घर का, कहाँ इनके जाड़ लागत जाड़ वाड़ ना लागत, पतोहिया तो कहीं जाड़ लागत है। माई अपने बिटिया के ना जगावत ही, पतोहिया से कुल काम करावत ही। जाड़ लागत, पतोहिया तो एक काठे के रहत ही, उनके लोग के जाड़ ना लागत। तो देखा आगे का बा। नाही माजे सासु जेठनिया अउर देवरनिया, अउर देवरनिया हो। नाही माजे सासु जेठनिया अउर देवरनिया, अउर देवरनिया हो। ए बहिनी हम उठी माजी बरतनवा भोजनवा बनाइया। ए बहिनी हम उठी माजी बरतनवा भोजनवा बनाइया। हे भौजी, ससुरे में पतोहियन का धरम होत है चूल्ही में मूड़ा नावे का। सही कहत हऊ। हाँ, हमहू ऐसे जब जाइत है त हमरो कर कचै रहत, बनवे के पड़त है। हथवा सिकुड़ी गए गोड़वा अउर से गोड़वा अउर से गोड़वा। एकदम ठंडी में हाथ काम नाई करत बा और गोड़। देखत है एकदम अंगुरिया में भैया कुल जाड़ हल गई बा, खजुआत कलबलात बा। बहुत खजुआत बा गोड़वा। हथवा सिकुड़ी गइले गोड़वा त अउर से गोड़वा त अउर से गोड़वा हो। ए बहिनी ससुरे के लोग निरदइया राम नाही करई हो। ये बहिनी ससुरे के लोग निरदइया राम नहीं करई हो। ये मना कहत कुल का गटइया कस के मारी डारी। तोहरे बस में रहत हमरी जान कै डारा। सही कहत हऊ, जितना हमरे गुस्सा लागत ना। अपने ही सासु से अरज करे बहू हर अरज करे बहू हर अरज करे हो। हे सासु अपनी बिटियावा जगावा तो खेत सिंचाई हो। ए सासु अपनी बिटियावा जगावा त खेत सिंचियाई त हो। ए भैया, घर का काम त रहबे किया पतोहिया के जिम्मे, खेतवा सींचब रहा है, उहे जाए खेतवा बारी सींचे। अरे कुल के मुँह में बाघी होई जाए, लकवा मार दे हाथे गोड़े में, कुल बैठा रहे तब पतोहिया अकेले करे, सुकून रही। एतनी बचन सुने सासु त घुड़की घुड़की बोले, घुड़की घुड़की बोले हो। ए बहू अरे मोरी बेटी राजा के दुलारी सिंचन नाही जइहई हो। ए बहू अरे मोरी बेटी राजा के दुलारी सिंचन नाही जइहई। देखा बुढ़िया हरक दीस अपने बिटिया के, हमार बिटिया तो दुलारी बाय, उ ना जाई खेते में, तू जा सींचे। तो देखा बेचारी अकेले जात है। तो बुढ़िया ताना मारत हो पतोहिया का। एक तो तू काली कोयलिया, त दूजे बझनिया, त दूजे बझनिया हो। ए बहू अरे तोहर संगरिया बेटी जइहैं, बझनिया होई जइहैं हो। ए बहू अरे तोहरे संगरिया बेटी जइहैं, बझनिया होई जइहैं। देखा, बुढ़िया अपने बिटिया का हरकत बा। अब पतोहिया से कहत, एक तो करिया जेठ बटबो गियो, अब तो लड़किया ना हन बाझिन कहीं के, तोरे साथे हमार बिटिया जाए, परछाई लग जाई, हमार बिटिया बाझिन होई जाई, तै जो अकेले सींचे, मोर बिटिया ना जाए। देखा, बुढ़िया हरक दी, त का होत, बेचारी निकरत है, अब का करे? हमरे नहुक जाए के परत है, का करिहैं, न जइहैं। रोवत निकरी बहुरी। सेतवा सींचन गइली, खेतवा सींचन गइली हो। ए सखिया, खेतवा सींचत होई गए रतिया, तो हाथ गोड़ सिकुड़ी गइले हो। बहिनी, खेतवा सींचत होई गए रतिया, तो हाथ गोड़ सिकुड़ी गइले हो। ए सखिया, खेतवा सींचत होई गए रतिया, तो हाथ गोड़ सिकुड़ी गइले हो। बहिनी, केहू नाही भइले मोर सहाइया, अकेले बैठी रोइला हो। ए बहिनी, केहू नाही भइले मोर सहाइया, अकेले बैठी रोइला हो। बेचारी अकेले गए सींचे, ठंडी के मारा पाला मार दिस हाथे गोड़े, ठंड के मारा झुनझुनी धइ लिस, अकेले बैठ के रात होइ गए, रोवत है मेड़े पे। त का होत बा आगे? खेत सींची आवे रनियावा, घरा जब आवे, घरा जब आवे हो। ए बहिनी, ननद बैठी लाली पलंगिया, तो बिरही सुनावेली हो। ए बहिनी, ननदी बैठी लाली पलंगिया, तो बिरही सुनावेली हो। अरे खेत सींच के बेचारी लौटी, ननदिया बैठी भरजइया, तब वो बिरही बोलत बा। बौहर माजी धोई ले तू बरतनवा, भोजनवा बनाई दे तू हो। भौजी माजी धोई ले तू बरतनवा, भोजनवा बनाई दे तू हो। देखा, भौजी करवावत बा खटिया पर से। रोई रोई खानवा बनावे, पिया से बतियावे, पिया से बतियावे हो। पिया छोड़ी तू ही देता विदेशवा, घर का चला आवा हो। हे पिया, छोड़ी तू ही देता विदेशवा, घर का चला आवा। अकेले जियरा व्याकुल हो, ये पिया, छोड़ी तू ही देता विदेशवा, घर का चला आवा, अकेले जियरा व्याकुल हो। बेचारी खाना बनवत बा रोए रोए, मर्दे के लगे फोन कइके बलावत बा कि सैया, विदेश छोड़ के तू चला आवा, हम अकेले है, बहुत अकुलात है, घर के कुल बोली बोलत है। सासू बोलली बिरही बोलिया, ननद ताना मारे, ननद ताना मारई हो। राजा आप प्रभु गइला विदेशवा, लालन कैसे होइहैं, सुगन कैसे होइहैं हो। हे पिया आप प्रभु गइला विदेशवा, लालन कैसे होइहैं, बाबुल कैसे होइहैं। एक तो बेचारी के लड़कियो बच्चा ना होत हैं, जब वो सैया जी परदेस में बाटेन कैसे देखा। तू ही पियवा गइला विदेशवा, सासतिया बहुत कार, सासतिया बहुत कार हो। राजा गोदिया ना हमारे लालनवा, बिरहिया सब बोलाई हो। राजा गोदिया ना हमारे लालनवा, बिरहिया सब बोलाई हो। सुनि के सनेसवा सजनवा, घर का चला आवे, घर का चला आवे हो। हे बहिनी, बीतत महीना दुई चार, तो गरब जनावेली हो। बहिनी, बीतत महीना दुई चार, तो गरब जनावेली हो। एक मास बीतल, दूसर मास अवरो, तीसर मास अवरो, तीसर मास हो। हे सखिया, बीतत बीतत नवा मास हो, रिलवा जनम लिहले हो। हे सखिया, बीतत बीतत नवा मास, होरी लावा जनम लिए हो। सखिया, बजे लागे आनंद सदैया, उठन लागे सोहर हो। ए सखिया, मंजू नीलम गवाली सोहरवा, उठन लागे सोहर हो। धन्यवाद। जहाँ सोहर होत हमरे लोग पहुँचे।